भैया सधुआनन हा, नीक नीक खाई मिली, बढ़िया घी पूरी, खीर, अरे बहुत मस्त मस्त। जानत हो सधुआई गए रहा कि खूब बढ़िया बढ़िया खावे, घी पूरी खाए खाए के हवा तनी बनाई ली खूब बॉडी वॉडी सोडी। तो लागत है कहूँ आज मिलबे न करी, आज 2 बजे से सधुआने होइगा और कहूँ देखात नहीं है। देखो तो कंठी वंठी जपत हैं बैठे बैठे। अब कुछ समझ में ना आया, पेटे में चूहा कूदत है। अब समझ में ना आवत है कि चली ना हो देखी कोई घरे वरे, भैया कोई दुइ ठो जो भोजन दे तो बहुत अच्छा रहा। हमार मेहरारू अलगे परेशान होई, कहाँ मर्द हमार गायब होइगा, हम खाई मारे सधुआई गन है कि चली ऐसे ढोंगी बाबा बन के ऐसे घूमब और कुछ करब धरब ना, काम वाम बहुत करे के पड़त रहा, मेहनत बहुत दूर करे के पड़त रहा। मेहरारू के यहाँ लाली, लिपस्टिक, आजी लाओ, आजू लाओ, ना लाओ तो खइहें सोई घर मा। संझा के यहाँ बाजू कह दो, "हे, का करत हो?" "ये तो ढकवाई बोला, का हुआ है?" तो हम कहें, "ना भैया, एक काम करो, सधुआई जाओ।" सीधी बात, ना काम करे के पड़ी, ना धंधा करे के पड़ी, और जहाँ बरी तहाँ तापब, और जहाँ मिली तहाँ खाब। तो खाबे और घूमब चक्कर से। चली धन, देखी धन एक दुइ घर, कहूँ तो कहूँ मिलबे करी खाए के। चलो देखी, चली धन। अरे भजनिया मा चूक्यू काहे बच्चा, अरे भजनिया मा चूक्यू काहे बच्चा, भजनिया मा चूक्यू। अरे जे तो राम कई भजन न कीना, जे तो प्रभु कई। करम तो हमार फाटि गा। जे मनई से बियाह होइ के बाप महतारी लाए हमें सौंप दिन ना, ई ना जानना कि अतरा हिलाल है आदमी। वाह रे हमार करम, वाह रे हमार करम। बताओ हाल, अतना सुंदर जवान मेहरारू घर मा बैठाई गई हैं, और अपना ढोंग किहनी हम सधुआनन हैं, और वहौ नीक सधुआती तो नीकौ लागत, भगवान के पूजा पाठ करती तो नीकौ लागत। अरे मनई बियाह गौन होइ जाए, लड़के वाले होइ जाए, चाहे जस होइ जाए, तो सधुआई मनई का पूजा पाठ नहीं कर सकत हैं घर मा अपने। लेकिन नाही, अब वो खाली काहे मेहरारू नाई थाम पाइन ही कि हम कह के खवाई, लड़कियन के यहाँ देखी, वही ढोंग रचे हैं कि हम सधुआनन हैं। बताओ हम कौने दुनिया के जाई जवानी अपन लेके। बहुत हमार जीव अकताई गवा। अब लड़कियाँ सब भूखन पियासन घर मा बैठ हैं, हम यहाँ बाहर घूमे थे तो मैंने देखे थे कि कैसी गवा वो मनई आखिर। ये ढोंग किहिन ही कि हम सधुआनन हैं, हम तो पक्का साधु बनन है। अब हम खाली बस यका कत्ती कि मेहरारू कहाँ करे खवावे के ना पड़े, लड़कियन बालन कह के खवावे के ना पड़े। सबके बस के बात नाई होत है भैया, करब खवाई, जानो, करब खवाई सबके बस के बात नाई है। तो यही ढोंग रच लिहिन कि अब हम करब खवाइब ना, हम सधुआन घूमित है। अरे तो का करे तू बियाह गौन किहो रे भाई, अब आवे तब इनका हम बताइत है। अब का करी, बैठे बैठे के नकताए, कहाँ तक हम यही रस्ता बैठ रहब ऐसे? जे देखत है ते थू थू करत है, हमें हंसत है कि रस्तवा पे काहे बैठी, क्या का ताकत ही यही मैं, हमें पापो लागत है कि सोए उठ के जब टोला मोहल्ला देखत है तो का कहत है कि रस्तवा पे काहे बैठी है, कैसे नजारा छौंकत ही बैठी। तो ऐसे अच्छा है कि हम जाई थे घर का भैया, का करी अपन। कई समान हो भजन मानुष। जेकर दुआरा संत नाही उतरई, जेकर दुआरा संत ना। कहूँ बाजत देखात है, कहूँ मना आवत है हिललवा, हमें लागत है। कहूँ बजावत बजावत हिललवा आवत है। आवे, हमें बताई थे। अरे जेकर दुआरवा संत नाही उतरई, जेकर दुआरवा संत नाही उतरई। अरे पसी कई समान हो भजन बीन मनुआ। बच्चा, कुछ बरिया भात मिली? कुछ बनाए होए? ओ हिलाल, जब तू सधुआना तो तुका अपन मेहररू नहीं देखाए लाग, अंधारा होइ गयो तू। तू के हो बच्चा? हम तो पता नहीं होई। तोहार मेहरारू होई। मेहरारू होई। तू जब सधुआना तो तुका नहीं देखात है कि के होई हम? हम ना चीन्हे बच्चा, तू के हो? अच्छा, अच्छा, हाँ। सब भुलाई गयो। सब भुलाई गयो। अपन लड़का मेहरारू सब भुलाई गयो। सब भुलाई गयो। अब हम साधु संत आदमी, ई काहे बच्चा झोले लगाए थे हमार? झोले लगाए थे। यहाँ का तो धरे जरा धरो। हाँ, यहाँ का पहले रहो, भगवान का पूजा करो, हमें कौनो वो नाई है। भगवान के पूजा हमहू करी, तुहू करो, लेकिन अपने घरे रह के और मजूरी मेहनत करके और लड़के वालन खवाई दो। हम संत हन। अरे बाप रे बाप, चीनी, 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 हमार मलकिन हो, हमार मलकिन हो, चीनी। चीनी? चीनी। मार के आगे बहुत भागत है। आई, ऊपर आई। अरे, अरे, अरे,